नाई, खाई ली एतना पहिले, तब बताई। नीक बना है अम्मा आलू वाला परेठवा? अरे काव कही, मन खुश होइ गया आज खाए के, बहुत नीक बना है। अरे ई देखनैया आज का बुढ़िया का बना खियावत ही, बुढ़िया कहती बहुत नीक बना है। अरे बड़की जिज्जी, नाई जानियो, आलू वाला परेठा खियावत ही दखिनहा, कल्ले कल्ले बूढ़ा का। ई खरते में चुप्पे से बैठ गए कि लाओ सुनी देखी का दुनो जनी बतुआत ही। अरे जुल्फैयो भतार काटो, बड़ी खुशी से खियावत ही जो हमरे नाई रही था। बड़की जिज्जी, ऐसे नाई खियावत होइहैं, कोनो चालाकी होई, कुछ लेवे होइहैं बूढ़ा से। सही कहे ललकी, अब यही से झाँका जाई, काव दियत ही बूढ़ा दखिनहा का। ले लियो अम्मा, एक्के परेठा और ले लियो। अरे नाई, अब नाई लेब एक्को, दिना भर बैठे ही रहे खाए, गैस वैस बनाई लिए, ढेर खाई लिए अब तो। वैसे नीक लाग गए, पाँच ठो खाई लिहन। इतना नीक के कौनो बनावत नाई है। एक दिन मोटकी से कहन, उहो बनाई, तनिको कौनो करम का नाई रहा। एक दिन ललकी से कहन, तो उ बनइबे नाई की, कहिस भुलाई गयन। आज ही अपने मन के आलू परेठा खाए के पायन है। अरे अम्मा, तो हम कौनो चीज पट्ट बनाई थे, देखत हियो। कौनो चीज हम बनाई थे तो बड़ा ध्यान से बनाई थे कि नीक बनाए, भले देर लागत है बनावे में। पनिया लाओ, पनिया लाओ दखिनहिया। हाँ अम्मा, पनिया लाई थे, गरमा के धरे हैं। अरे तू गरमा के धरे हियो, उन्ने दुई मिली तो नल चला जुरते बर्फवे दे दियत ही। जानत ही कि हमें ठंड पनिया नुकसान करत है, उन्ने जान के दे दियत ही हमें ठंड पानी। अरे अम्मा, हम तुहके ठंड पानी कहियो दी था? देखे, देखे ललकी, देख जुल्फैया का, रोज हमरे पानी गरमाए गरमाए दई था, ले जाके दे दियत ही, वही कहती हम ही गरमाई था रोज। सुने रहो खाली बड़की जिज्जी, बोलो ना कुछ वही। लियो, लियो अम्मा, लियो पनिया पकड़ो। अरे गुनगुना गरम है, इतने गरम हम हेरी था, उन्हें तो कितो बर्फवे दे दियत ही, कितो ढिका के एकदम दे दियत ही, चाय गथिन। जाओ अम्मा, हम जानी थे तू कितना गरम पी पावत ही, हम वही हिसाब से गरमाई था। तो पेटवा भरी है, अघाई गए हम। ले जा दखिनैया, उठाओ थरिया लोटा टार। अरे अम्मा, ई काव, निमोनवा नहीं खाबो? निमोनवा भतवा बनाए हन, तुम्हें अच्छा लागत है। अरे नाई दखिनैया, अब पेटे में जगह ही नाई रही, आलू एक परेठवे बहुत नीक लाग, खाई लिहन। अरे अम्मा, दुइये कौर चीख लियो, तोहरे ही नाते बनायन है हम, बहुत नीक बना है। कल ये कह रहे बड़की जीजी से बनाए डारो, तो बड़की जीजी नाई बनाई। देखे ललकी, देखे, ई जुल्फैया अपने तारीफ करे ही तब से बूढ़ा से। अरे का करे, उन्ने हमरे पसंद का बनैया, अपने अपने पसंद का बनावे दुनो मिली। मोटकी का अपने नाई खाए के पेट भरत है, दूसरे का बना के खियाई। तो बूढ़ा टूढ़ा, तब तोहार अब्बे हम बताई था। अरे अम्मा, दुइये कौर चीख लियो निमोनवा भतवा। अरे नाई, अब ना चिखाओ, जगह ही नाई बचा पेटवा में। काव कही, इतना नीक बनाए है आलू एक परेठवा कि हम इतना नीक कबो खाए नाई रहन। लाओ अम्मा, लाओ, थरिया लोटवा टार दिया, आराम करो। अब खड़ी काव ताकत है, तहूँ खाए ले अपना निकाल के, उन्हें दुनो मिली अइहैं तब खइहैं गरज कही तो। अगोरो ना केहू का। काव अगोरब अम्मा, इतना कुल बनाए ना, अभी तक देखाए नाई परी है दुनो जनी कि लाओ तनिका भर कुछ करवाए दिए। उठे ना अकेले चौका बर्तन कियन है, मटर छीलन है, ओका पीसन है, दू दू मेर के चटनी बनायन है, इतना कुल रोटी बनाए भैन, ओकरे बाद अभी तक देखाए नाई परी है दुनो जनी। भला कहाँ गई है दुनो मिली? बता गई है कहाँ जाई थे? हमसे कुछ नाई बताई है अम्मा। सुनत हो बड़की जिज्जी, सुनत हो? सुनी थ ललकी, सुनी थ महू। अम्मा, एक ठो बात तुमसे कहबे रहन, कही त नाई है, डर लागत है। अरे तू कहो, कौन डर है हमसे कहे में? अरे अम्मा, कुछ पैसा धरे रहन, सोचत रहन थोड़े कौर दे देती तो कंगन ले लियाई। भतीजो बियाहवा परा है हमरे, तो सब जनी पहिरी हैं। सबके कंगन है, हमरे ही खाली नाई है। ये कहा तू डरात रही हमसे? का कही अम्मा, बहुत डर लागत रहा हमरे कि अब्बा अम्मा गुस्साए ना जाए। इन्हें गुस्साए वाली कौन बात है? जे करी ते खाई पहिरी, जे नाई करी ते काव खाई पहिरी। तब दे देबो अम्मा पैसा? पैसा नाई दियब, धरे हन कंगनवा, ओहे वाला ले लियो। सुनत ही बड़की जिज्जी, दखिनहा कौन मेर बूढ़ा के फुसलावत ही। अरे हाँ ललकी, बुढ़िया तो आपन कंगनवा दिए जात ही। अब का होई बड़की जिज्जी, हमरे काव लिया जाई? ऐसे कैसे दे दी है दखिनहा का? कंगन दखिनहा का दी है तो कुल जौरे के बंटवारा करें। तब अम्मा कंगनवा दे देती, हम धई लियाई तो बड़की जिज्जू नाई ही, ललकियो नाई ही, जानी नाई पइहैं, चुप्पे से धई लियब, जाब नैहरे तब पहिरब। हाँ ठीक है, कंगनवा हम दे दी था, धई लियो चुप्पे से, वो खानदानी कंगन हुए। ओका बूढ़ा के हमरे, उनके बूढ़ा दिए रही, हमार बूढ़ा हम्मे दीन, हम तुम्हें दिए थे। इतना कुल हमार सेवा पानी तू करत हियो, यही खरती दी थे तुम्हें हम। संभार के रखियो ओका। ठीक है अम्मा, हम संभार के रखब। देखियो बियाहे गौने में लइके जायु, ताला कुंजी मार के धरियो। अरे अम्मा तू निश्चिंत रहो, हम जाब लइके भौजी के अपने दे देब, धई दी है संभार के, कहूँ पहिरे खोई तब फिर निकारब। का होई बड़की जिज्जी, हमरहूँ चलो, कह दो हमरहूँ कह दियो। अरे ललकी अबही ना चल, दिए दे कंगनवा पहले। ले दखिनहिया ले पकड़, ले जा हाली से धर। लाओ अम्मा लाओ। अरे अम्मा इतना सुंदर कंगन, इतना सुंदर कंगन तू धरे रहियो, कितना नीक डिजाइनिया है एकर नवा डिजाइन। देख कैसे लालिच लागत है सोनारवन के यहाँ देख लियो तो। अरे ई तो बुढ़िया आपन कुल से गरुक्का कंगनवा दियत थी। अरे हाँ जिज्जी, तब्बे तो देखत ही दखिनहिया कितना खुश है। अरे अम्मा तू एका अम्मा सपनम दिए हो कि हम सही सही लिए हैं अपने हाथों में? अरे हमें विश्वास नाई होत है कि हम अपने हाथों में लिए हैं। तब का तुहे लागत है, हथवा में नाई लियो तो का मुड़वा धरे हो? अरे ई नाई कही था अम्मा, इतना नीक कंगन, हमें नाई विश्वास होत है कि हमें सही सही तू दे दियो है। ले जाओ धरो संभारी के, नाई बदन मिल पहुँच जाइए तो विश्वास करो। अरे हाँ अम्मा, ई तो हम भुलाई गए रहन। चल ललकी चल हाली से चल। अरे दखिनहा, ई कंगन वंगन कहाँ पायो? अरे ई ललका, ई कंगनवा गौवा मार है बेचे बही एक मिला। तो सोचन कि ला भतीजो के बियाहवा पर ले ले, सबके सोने के है तो हम पितरिये के पहिरब। अरे घुघटारो, बहुत तू पढ़ावत हियो, बड़ा अच्छा जुगाड़ लगाए हियो। अरे ई सोने के कंगन हुआ कि पितरी के हुआ? जाओ ललका, तू हयू, इतना पैसा कहाँ है कि हम सोने क कंगन खरीद पाइब? अरे जुल्फइयो, ई बूढ़ा का खानदानी कंगनवा हुए, ओकरे बाद तू बतावत ही पितरी क हुए। अरे टूढ़ा बूढ़ा, भल चुप्पे चुप्पे इन्हें कंगन दइ दियो है। हाँ बड़की जिज्जी, देखी कि हमरे दुइ जनी नाई हुई, चुप्पे चुप्पे कंगन पकड़ाई दी। ये घुघटारो फुसलाए फुसलाए बूढ़ा से कंगन लइ लिही है। अरे नाई जानी बड़की जिज्जी, आज आलू पराठा बना के खियाई है बूढ़ा का। बूढ़ा आलू पराठा तो खाए नाई रही कहियो, पाए गई खाई लिही, वही महिया खुश होइ गई, उठा के कंगनवे दिए लागी। तो एका नाई सोची कि तीन तीन पतुआ ही तो एक ठो कैसे दे दिया। अरे टूढ़ा बूढ़ा, ये पुरनिया जुआ पहिया कुछ तो सोचा करो, ई मेर करबो तो एक बूंद पानी मांगे नाई पइबो। अरे बड़की जिज्जी, हम फिर पहिर लियब अपने भतीजो के बियाह तो अम्मा के दे नाई दियब। कहियो बूढ़ा हमरन का तो नाई दी कि हले पहिर लियो फिर अम्मा दे दियो। हमरे कुल सुनत रहन, जो टूढ़ा बूढ़ा कहत रही कि लइ जा धइले, नाई दुनो मिली आई जइहैं। हाँ दिया ना दरक, जे हमार करी ते लियाई। ऐसे कैसे बूढ़ा? तीसों दिन हम बनाई खियाई था, हम कुछ करते नाई हैं। हाँ बूढ़ा टूढ़ा, ये दुई जनी नाई रही, तबही तक हम बनाए खियान, हम कुछ करबे नाई किहन, हमें नाई कुछ चाही। ले जा धर दखिनैया पे, काहे दे हमन पे? ले चले, धरे, कैसे धइली हैं? ले चले, धरे, अब देखो का हुआ था। बूढ़ा, दखिनहा अगर कंगन धरी हैं, तो कुल जेवर के लाग बंटवारा करो। अगर बंटवारा नाई करबो, तो वह कंगन धइ ली हैं, तो नहीं आज के बाद तुम्हें खाना पानी दी हैं, हमरे पूछब नाई। हले अम्मा, अपन कंगन धरो, हम अकेले नाई धरब, नाई हमें रोज ताना सुने के परी। तो ठीक है, हम जेवर के बंटवारा कइ दीत है, लेकिन बराबर तीनों जनी के सेवा करे के परी हमार। हाँ ठीक है अम्मा, हम तो करबे करब। हाँ तू ही खाली करते ही हो, हमरे कहाँ करीत है? तब से बतावत तो रही बूढ़ा कहिया कि कुल हम ही करीत है, हम नीक का खाना बनाए तुम्हें खियाइत है, हम पानी गरमा के दीत है तुम्हें। दादा, ई कहाँ से सुनत रही दोनों मिली? काउ जानत रही तू कि हमरे दोनों मिली सुनते नाई हन कुछ? हमरे इनके बुराई कइके अपना बड़ी नीक बनत रही। ठीक है, लड़ो झगड़ो ना, बिहान हम जेवर के बंटवारा कइ दियब। आवे दियो बनवारी दादा का। तीनों जनी के एक्के नियर समझो बूढ़ा, तो का करे झगड़वे हुए। लियो अम्मा कंगन, ले जाके धरो, बिहान दियो बराबर सबका। भल कल्ले कल्ले बूढ़ा फुसलाए रही। कुछ नहीं कहन बड़की जिज्जी, हम तो पैसा मांगे हैं अम्मा से कंगन लिए खरती, तो अम्मा कहीं पैसा नाई है, कंगनवे ले लियो। तो तू ले तो चुप्पे से जात रही धरे। अरे नाई ललका, अम्मा कहीं ले जाओ धई दियो। अरे ये मोटकी, मोटकी रे। ई का टूढ़ा बूढ़ा अम्मा बुलावत ही, बुलौती नहीं दखिनहिया का अपने। अरे कहाँ है रे, काव करे लागी, सुनत ना है को मिली। अरे का हुआ बूढ़ा, काव चिल्लाए लागी? अरे हाली आओ नानी लोग, भैंसिया खुटा उखाड़े ही। अरे चलो रे चलो, हाली से नहीं भाग जाई।